भैया, कुछ खड़खड़ा है भाई तो। अरे मच्छर भनभनाता है, सो तू। भैया, बहिन के बहुत तेज हौना लागत है। भैया, ई कावा लुकलुकात है? अरे ड्रोन आते जौन बियाह मोड़ते नहीं वही है। ड्रोन? हाँ। भैया, आजकल ड्रोनवा से देख के चोरी करता है। हाँ, चोरी करता है। हाँ, चला गाँव सबका जगा दी। चल जल्दी चल, चल गाँव सबका जगा दी, चल। सुन, गाँव में लागत है सब सोई गया है। यही मौका है, गाँव में हिल जा, सबके गाँव घर साफ करके भाग के भाग। ठीक है, चल आगे बढ़, देख के चले आगे, तो दिखा बताया तुरंत। चला पड़ोसी से बता दी जाए। हाँ भैया, चला। हाँ, चला जल्दी तो। पड़ोसी, पड़ोसी भैया। क्या भाव? काहे परेशान करता है? भैया, कल पड़ोसी वाले गाँव में ड्रोन वाला चोर घुस गया रहन है। आज अपने गाँव घुसा बाटे, सतर्क रहा, सब जने जागत रहा क्या? ठीक है। हाँ, जाई सबके कहीं से बताया ही। ठीक है, जागत है। कहाँ ड्रोन उड़त रहा? यही ऊपरा, ऊपरा आसमानवा में। चलो ठीक है। हाँ, सतर्क रहा, सब जने जागत जाए भैया। ठीक है। ये हो। हाँ, बस ये बात है भैया। चला जल्दी जल्दी बता, 12 बजे रात के। गाँव वाले सब जने जागत रहा हो, गाँव में ड्रोन वाला चोर आया है। चला जल्दी जल्दी सबको बताई। कहो पन्नेलाल काका, ए काका, कहो काका। ए यार, आधी रात में गोहरावत है, बस कह दे आए सब। का बा? यार काका, कौने नींद में सोवत रहा था, कब से सोवत? का बा बतउबा? अरे, रात के 12 बजे था आज। हाँ। अपने गाँव में ड्रोन आवा है चोर वाला। अच्छा। हाँ, जागत रहा, सतर्क रहा। जागते है, सोवत ना रहे। हाँ, अबे कल ये दूसरे गाँव में और आन जाते हैं, हाँ। जाना था कि नहीं? हाँ, हाँ, सुने रही नहीं। हाँ, सुने रहे तो आज अपने गाँव में आवा, सब जने जागत रहा, ठीक है? ठीक है। हाँ, मैं सब कुछ और बताया करो। जा बताओ, जा। ठीक है। ओ, सोवत आ तू? जागत तो ही। जागत आ, कुछ पता है? नहीं तो। अपने गाँव में ड्रोन आवा चोर वाला। हाँ। हियाँ पौला, अंदर जाके पौला, भगा। अरे यार, तब तो लठिया लाओ हमार तो। कहाँ चली? घर में जाके पहुड़ा और कहाँ चलबे? नहीं चला साथे सबको बताया, यवा। चला। बंदूक, बंदूक लोड कर लिया। कहो, केहू है? ओ पड़ोसी, सोइ गया का यार? अरे पता है गाँव में ड्रोन वाला चोर आया है, जागत रहा जाया। के आ गोहरावत है? कौनो चोर ओर ना भैया। बच्ची तू सोवत रहा, इसे देख गई तो हम। के है हो तू सब? अरे दरवाजा खुल गया। के है? चल, चल, चल यहाँ, घरे चल जा। तिजोरी चल जा, जितना खजाना। जितना पैसा है, निकाल। निकाल, चाबी ला जा रखे हो। ये चाबी है, बस नहीं ना। ए भैया, आजा। अरे, उठ। ए भैया, हमें पास नहीं ना। है ना? ए, देख, घरे तलाशी ले, निकल। हमने के बोले ना, तलाशी ले, जितना सामान आता, निकाल। जा। वहाँ सोना रखा बा। अरे, सब नाम भी चल दो। आवाज ना निकले बुढ़वा, आवाज ना निकले। ए भाई, बात बना दे, जा भैया, आ जा। ए, आ जा भैया। हेलो दोस्तों, नमस्कार। तो कैसा लगा आप सबको यह वीडियो? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें और ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर करें। और हाँ, अगर पहली बार चैनल पर हैं और पहली बार हमारा वीडियो देख रहे हैं तो चैनल सब्सक्राइब कर दें। और यह वीडियो बहुत ज़्यादा सीरियस मत लें, क्योंकि यह वीडियो एक चेतावनी के लिए बनाया गया है, क्योंकि आजकल गांव में बहुत स्कैम चल रहा है, ड्रोन वाले चोर निकल चुके हैं गांव में। तो ड्रोन की मदद से वो लोग घर में घुसकर चोरी कर रहे हैं। तो आप लोग ऐसे लोगों से बचिए और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए। नमस्कार।